हाँ, ई लौंडा जौन है, देखो बियाहे में पाए बा 500 सीसी बुलेट। और एक हमरे बुढ़ऊ रहे हैं, एक ठो बिक्की तक नाय दिहिन, और तो कहत रहे कि हम जौन है बुलेट दिए बियाहे में, दइ देहे बाटे बुलेट। बेच देहे बाटे, खाइ लिहिन सगरो घुन दौं, दिए बिना दुबरान रहे दहेज। का परपराता हमरे लगा खोपड़िया पे, दहेज नाय पाया, दहेज नाय पाया। अरे जौन पाए हन दहेजवा खूब देखत हौ, ई लड़का के देखत हौ, बुलेट पाए है 500 सीसी, और जौन चैन पहिने है देखत हौ गटई मा, आधा किलो के चैन होए। अरे तुहू साइकिलिया में का निकार के पहिन ना लेत्या। ई साइकिल के चैन आटइ, सोने वाला चैन आटइ, गटई वाला। चैन पहिरे, तू साइकिलिया के चैन पहिरे, वहू से मोट रहे। वहू से मोट रहे। पहिने बिना दुबरान है। जब देखा तब संझा सुबेरा दहेज, दहेज ना पाएन, दहेज ना पाएन, हे ना पाएन, ऊ ना पाएन, फलनवा बुलेट पाइस, चैन पाइस, फ्रिज पाइस, कूलर पाइस, एसी पाइस, दुलहिन पाइस, निपोर पाइस। अइस कह रहा था हमारे जीव का। अरे जौन तू धना बहुत लइके आई बाटू, धना। हमरे खोपड़ी पे बैठ के करकरा ना, नीक सूप हम राखी भरत रहे, आ तू आए के हियाँ हमका ताना मारत है दहेज के ताई। और कहाँ बैठ के बरबरा लेवत है? हमरा खोपड़िया पे तुम्हें बरबराए के रहा है? खोपड़िया बरबराए के रहा तो धना तुम्हें लावे के रहा तो बरबराई केकर खोपड़िया पे? तुम्हें खोपड़िया पे तो बरबराबे। धना हम अपने खोपड़िया पे लाद के लाइत, जब तू ट्रैक्टरवा ट्रालिया ना लेके गा रहा, तो कथी पे लदाए दिए? और जौन डीसीएम गवा रहा है? ओ पर तो डीजेवा टड़ टड़ करत रहा है। अरे जेका दिए के रहत है, 52 साधन मिल जात है। अच्छा, दिए की नियत है नहीं, तो बताइ दिए कि वहाँ ट्रैक्टरवा ट्रालिया नहीं गया रहा। से ना लेके गया कुछ, तो का बताओ ता, तुहे लेके आए, ओकरा तुहे ले, हम दुलहिन बन के गड़िया में बैठी रही कि वहाँ दहेजवा मुड़वा पे लाद के लेके आई। अरे तुम्हें केहू मुड़वा पे लाद के नहीं लावे कहत है, लेकिन जवन लाई हो बहुत, ये मन कहत है मार के भगाई दी हम। अच्छा, तू दहेज के ताईं हमें मार के भगाई देबो? और का करे, कतना लौंडे सब धन पावत हैं, वका तुहे नहीं देखात बाटे। तो केतना लौंडा नौकरी करत हैं, और तू का करत हो? घरे घरे बैठ के छु, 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 सुअरियन के नाई छुछुआ बस। अरे तो तुहू कौनो छछूंदर से कम नहीं बाटी। का जानी कहाँ लिखी रही ने, हम तो जानी दान दहेज खूब लइके आई हैं, एक ठू साइकिल तक नहीं मिली है, बताई तो बुलेट दिए हम, बुलेट। बुलेट लायक रहबो भयो है? पिल्ला भरे के बाटे तू। अरे तो तू नहीं पिल्ली भरे के बाटियो? पिल्ली भरे के ज्ञान हम? मन कहे नाप लियो। नाप लियो, नाप लियो। अरे आमा तो तोहार मुँह चलबे करत है, लेकिन दहेजवे नहीं लावे तू, जानियो है। दहेजवा का अपने खोपड़िया पे लाद के लेके पचात नहीं बताई था। अरे तो टलिया जौन गई रही, वह पर नहीं आ सकत रहा है। टलिया पे जौन बर्तनवा लेके आया है। अरे बहुत आवा बाटे, दू ठू चिम्मच आवा है, एक ठू गिलास आवा है और दू ठू कटोरिया आई बाटे। चार जने बाटे, उतने बर्तन में खाए नहीं पौते तू, जितना बर्तन गिनाए हो। और जौन मनई टलिया भर भर लइके आवत है, उनके वतना मनई रहथिन। अरे उनके दिए की नियत रहत है, तब वही ले आए है। तो ये सबके दिए की नियत ही नहीं रही तोरे घरे वाले के। हाँ, तो हमरे घरे वाले के नाय रहा, नाय दिहिन, लेकिन दहेज के ताना न मारा, उठ के चल दिया चुप्पे। नहीं तो न जाबे। हाँ, तो न जाबो तो हम हो भर के तोरे ऊपर पड़े तो हम नहीं जाने। हाँ, तो हमरे ऊपर एको गर्दा आवे के नहीं चाही कही तहन। उलझारउ ना, नहीं तो यही तुम्हें रखिया मूंद दिए यही हम। उलझारतिहन कि इकट्ठा करतिहन? इकट्ठा करती हैं। जाओ, निकर जाओ हियाँ से, दहेज लइके आओ तो रहो हमरे हियाँ। लाओ, भर दिया, कल के जा, छोड़ के आओ। नहीं तो हम ना छोड़े जाबे। हाँ, तो जाओ, हमें लगे डोली जाओ। हाँ, तो जाई तहन। हाँ, जाओ, जाओ, आयो ना। हमहू गर्जिनाए लागी है। ना आऊ। जब देखा तब दहेजन केतना करकसा लगाए रही हैं। कहूँ अपना नीक होते बहुत तो और हमरे बाप महतारी के ताने मरी हैं हरदम। का भौजी, तोरे हियाँ रोजे झगड़वा हुअत है, कहियो तो शांत रहा करो। अरे भैया, तू ई बतावा कि 24 घंटा दिन रात हमें दहेजन के ताना मारत है, तू काव लइके आई हा, काव लइके आई हा। तोहार बाप भाई बुलेट नाय दिहिस, ई नाय दिहिस, ऊ नाय दिहिस। तो जब रिश्तवा देखावा गवा भैया, तब है बताई दूंगा हमरे कुछ हुआ है ना, तो का करे तनवा मारत है दहेज के ताई? अरे तो कुछ दिए तो होइहैं ना। अरे कुछ न कुछ पाए ना, हमका तो पाए ना है ऐसे। ये तो बात सही है, हम तो भैया ठीक हन, हमें जौन मन मा रहा मिला है, जौन नसीब मा रहा सब मिला। दुनिया काव करे, दुनिया तो बहुत कुछ कहत है, का बताई, ऐसे भइयो है। तू इन बतावा, हम काव करी, दिन भर ताने मारत है। ये तो बात सही है। अबहीं लड़के जाता है। कहाँ गए? निकरे कहूँ का। और लड़ाई तो छोड़ दियो भैया, मरबउ करत कहियो कहियो। हाँ। तब का, लड़त जौन लड़बई करत हैं। चलो ठीक है, अब की मरिहैं तो बतायो, हम दिमाग बतौबे, वही से काम करियो। अच्छा, तोरे पास है कौनो जुगाड़ का? बहुत दिमाग बा। हम केहू के जल्दी से बताइत ना, जे आपन रहत वही के बताइत ही। तो ओए ताना मारब बंद कर दीहैं? अरे ताना मारब का, तुहार पूजो करिहैं मैं। तो भैया जुगाड़ बताया तो। सुनो, हाँ। अब हम जान के बेझ के लड़ाई करब। हाँ। हाँ, जल्दी से, ताकि जुगाड़वा हमें पहले बताए दियो। तुम्हें बतौबे हम, केहू से बताइत ना ई चीज। ठीक बा। एकदम साइलेंट में रहियो, केहू से पूछियो ना कुछ। ठीक, ठीक। लड़िहैं झगड़िहैं, मारे दियो, अगर मरिहैं तो फिर से हमसे बतायो, फिर हम बतौबे दिमाग। ठीक बा भैया, वही सब करियो। चले त है फिर हम आए। ठीक बा, ठीक। अरे भैया, जात कहाँ रहा तू? जात रहेन खेत देखे, कुछ लीलगा आवत है खेते में, गेहूं अहूं चरी आवत है, वही जात रहेन देखे। अरे भैया, तनी हमारे खेतवा करे झाँक लिया और अब हम राखी लेके अउबे छीटे। ठीक है, ठीक, देख लेबे। ठीक बा। चलो, कुछ लड़ाई झगड़ा ना करियो, फिर अउबे बतौबे कौन दिमाग आए। ठीक है। चलो, ठीक है। ठीक है। अरे बताए दे दिमाग, लागे हमार देवर भले बा, दिमाग बताए दे ना, ते जौन संझा सुबेरे ताना मारत हिन, तब इनके हम बताउब। अउ कहे बाय, अरे ऐसा जुगाड़ बताए देब, वो तोहार पूजो करिहैं। यहाँ से बढ़िया दिमाग का हो सकत है? अब का जनी कहिया लड़ैया करें, लड़ैया जल्दी कर लेते तो हम जल्दी जुगड़वा पाई जाइत। अब हमहिन का बेच के लड़े के परे कहियो। हाँ। चली देखी कहाँ बाटे। अरे अब हमहिन का बेच के लड़े के परे। ई संझा सुबेरे के ताना हमरे बस का ना आए ना। जुगाड़ बताए दिए जल्दी। सबसे बढ़िया काम। अरे हमार पूजा करे लागे, ऐसे बढ़िया काम कौन होइ सकत है? No, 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 no. तोहरे आंधर रेले रहत है। हमरे रेले है, तोहरे रेले है। ई रहिया में कौन जरूरत है तुहन जोर के खड़ा हुए का? ईंटवा धरत बाटेन हम, तोहे कौनो फिक्र तो रहत नहीं। ई सब हम देखेन परा रहा बहिरे, हम कहन लाव रख दी। मारिन टुहुना जौन है पिछुआरे में है, हो सकत गहिर होई गा हुए। रहिया खाली ना कह के धय पाया, रहिया में निहुरे का जरूरत है? जब हमार ता बोल चाल ना है ना, तुहे ना पता रहा बे कहीं है, तो हम कैसे कह दी कि का कहथिन, तू हट जा भाई, लड़की आया है। हाँ, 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 हाँ। तोरे भगवती आवे लागी? भगवती नहीं आवे लागिन, हमें पहिले से पता रहा कि यही कहीं काली माई आवती हैं। अब तू हम काली दिखाई दिया ना? और दिखाती है ये हो। हाँ, तो रास्ता में ना खड़ा हुआ करो, एका जान ले हो। ई रास्ता आटे? रास्ता ना तो का आटे? हाँ, ई रास्ता आटे, ई रास्ता आटे। प्रधान पटवाए दे हैं कि आओ काली माई, यही कहीं हाथ आओ। चाहे प्रधान पटवाए हुए तो और ना पटवाए हुए तो, जो रास्ता यही है तो का उड़ के उबे? अब उड़ के आओ चाहे तू चल के आओ, उसे हमसे मतलब नहीं ना। हाँ, तो फालतू खैया से ना करो। धने के बात का होइगा किंची में दहेज के, तो वही का तू दिन भर लड़ासे रहत हो। लड़ासा हम नहीं रहित, लड़ासी तू रहत ही। तू लड़ासा रहत है, एक तो बेच के खड़ा भया रही माँ। यह होए, हम बेच के खड़ा रहे ने? तो? आई हैं खोपड़ी पे चढ़ा चली आवती हैं। काहे ना चढ़ी चली आई? लड़बे आओ? नहीं लड़ी लियो। हम नहीं लड़बे हन, तू ही लड़े पुतारू बाटियो। नहीं लड़ी लियो, अगर लड़े खोए तो। हुआँ आए, आँखी देखावे वाले हमें। बेच के राही में खड़ा हुई है, ऊपर से लड़ाई उठानी है। हमही लड़ाई ठाने न बाटेन, हमही ठाने हन। नहीं तो हम ठाने हन। और के ठाने बाटे? हाँ, तो बोला ना आज के बाद। यक्को दहेज लइके नाहीं आई ने। फिर दहेज के बात किहो तू? तो कथी क बात करी हम, कथी क बात करी? तो पहले का तय के लइके आए हो तू? हाँ, तो हम तय कहे रहे ना, आए हैं देखा तब्बे कहिन कि हम बुलेट दियबे, बुलेट दिहिन ने। जो देखिन तोहार कद काठी छोट है तो गोड़वई ना पहुँचत रहा है बुलेटवा पे, तो कैंसिल कइ दीन, उनका कौन गलती है? कैंसिल कइ दीन, का गाड़ी भसवट नहीं रहा बुलेट दिए का, कैंसिल कइ दीन ने। ओवर तो बोले ना, नहीं तो जान ले तू। नहीं तू का करबू? ईंटा उठा यार तू। ये ईंटा उठाइए, ईंटा। उठाओ ईंटा, उठाओ। अरे हम वहीरी धरे क ताईं उठाए ने, ई का करे तू आई हो? तो ईंटा उठाया हो, मारे क ताईं हमें, मारो। तो तू ई लकड़िया उठाए हमें मारे क ताईं? हाँ, बिल्कुल उठाए मारे क ताईं। अरे हम ईंटा उठाए हन मारे क ताईं नहीं, उधर धरे क ताईं। बड़ी हुआँ नर्रान चली आइन, कहती हैं राही म खड़ा हो, बेच के लड़ी तहन हम इनसे। निहुरा रहेन हम, आइन पिछवाड़े में एक लात हुमुक के चली गइन और कहती हैं कि राही म खड़ा रहो, जा इनके आजा दादा, यही कहीं खड़ंजा लगवाए दे हैं, खड़ंजा लियो तू उड़ के जा तू बच्ची, उड़ो यही कहीं खड़ंजा लगवाए हैं। बड़ी हुआँ, अरे पौतिन तो हमरे खोपड़िया पे चढ़ के चली गए होतिन, यस आंधर रिये रहत हैं इनके ताईं। कुछ करे न धरे का। ये दुइनो कोको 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 हरदम लड़ा करत है, पता नहीं का भवा रहत है। का भइया? हाँ भइया। तू दुइ जने हरदम लड़ा करत हो। अरे लड़ी ना यार, लड़ी ना। दुनिया देखो कहाँ से कहाँ पहुँच जाती है, हम जहाँ के रहेन तहाँ बाटेन भइया। अरे दुनिया चलउबो कि तू चलबो अकेले? दुइनो जने झगड़ा करत दिन भर, हम हुआँ बैठा रहित कमरा में, हुआँ तक का आवाज जात है। अरे कुछ शांत होइ जा करो, एक आध दिन शांत रहा करो। अरे हे भइया, जौन एक जनी करमजली आई है, करमजली, तुहूँ बियाह के हो, धन तुहूँ पाए होबो भइया। कहे रहे बुलेट दिए के हमरे बुढ़ऊ, एक ठो साइकिल तक नहीं देहे हैं, मसेहरी देहे रहे भइया, घुन सगरो खाई लिहिन वका, जानत हो? जैसे ऐसे लात धइ के जब चढ़े के यहाँ ना, एक झटका ना सहित पट्ट से टूट गया सार। बेटे, मसेहरी जौन देहे रहे हैं। अरे बड़ा खुशनसीब आदमी हो, यस मेहरारू पाए हो। एक एक जने अबे बहुत रोवत हैं, तू शांत रहो, समझो कि नाय? बहुत खुशनसीब आदमी हो, दहेज नाय दे, दहेज तो देहे तो है ना एक ठी। मेहरारू मिली बा कि नाय मिली बा? अरे तो मेहररुआ दहेज यार, वही बतावत हो। तो वही आदमी हो, कुछ मांगे रहे हो? हाँ, कहे रहे बुलेट दिए के भइया। बुलेट नाय देहेन? नाही देहेन। मेहरारू देहेन कि नाय देहेन? अरे तो ऐसे तो बियाह करे के रहा यार हमका। और का लेबे हो? ओसे अच्छी मेहरारू कहाँ मिले? एक एक जने रोवत हैं। तू बड़ा खुशनसीब आदमी हो। अरे देखत हो एक एक जने मेहरारू लावा है। सुकड़ुक देखियो कैसे मेहरारू लावा है। हाँ भइया, देखे न, एकदम रवीना टंडन से कम नहीं बाटे। अरे तो कैसे रोवत हैं जानत हो? बार बीनत है, शांत से रहो। एक एक जने रोवत हैं, तोहार बहुत सीधी औरत यह है। कौने कौने हमा फंस जात हो, जनते हो ना, दुल्हन ही दहेज है। कौनो पुलिस के पाले पड़ जाबो तो फिर बहुत बेकार होइ जाए। ए भइया, हमका लेक्चर न दियो, हमें भइया दहेज चाही तो दहेज चाही भइया। दहेज अगर उ काली का अवतार धइ ले तो समझ लियो तोहार तो समझे रहे हो। यही ताय तुहें हम समझाइत है, समझ जाओ। अबही टाइम बा, नहीं आगे बहुत नुकसान कइ दे तोहार। नहीं भइया, हम कुछ ना जानतन, हमका बुलेट चाही तो चाही हमका बुलेट भइया, हमें ना बताओ भइया। जाओ, तोहरो वही हाल होए जैसे उनके भय बा। अबही तो जनते हो नाय लागत है, एक से एक आदमी है भइया, इनका काव कहे, तो वही दहेज के पीछे लाग रहा थे। हमार तो सही बा भइया, हम कुछु नाय मांगे रहन तब्भो मिला बा। भले थोड़े मिला लेकिन मिला, नसीब रहा जवन मिला बहुत है। ऐसा बेझ के लड़ेन कि चूतिया बनाई के बनाए देहन। हम का करे रही, हम खड़ा रहो। और जाने पउबे नहीं भए कि हमहिन बेच के लड़ेन है। का भौजी? हाँ भैया, बैठो। झगड़ा वगड़ा आज सुनन बहुत ज्यादा होती है। अरे भैया, खेतवा सुनाते रहो है, कच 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 कच। तो सुनबो वही है। मिला रहे भैया। हाँ। समझाएन, समझ में ना आवा। अच्छा। हम तुम्हें दिमाग बताइत है, एक दिन पकड़ो उनका और यही खंभा में दियो बांधी। बिजुलिया वाले मा? अरे यह बा, यह मा बांध दियो ना, यही में बांध के और हम तू पकड़ के और धइलियो काली का अवतार। अच्छा। और मार बांसे बांस, मार बांसे बांस, उनके सगरो भूत उतर जाए दहेजे वाली। समझ्यो? हाँ। सोचे समझे तो एक काम न करी? हाँ, बताओ। आज जैसे आवे, पहले उनका बलाए के कुर्सी पे बैठाए ली। और कुर्सी पे बैठाए के उनके गोड़ दी बांध। बांध दी, तो भागे पउबे न करिहें। ओके बाद ना हुआ खंभवा में बांधब, तो लई चलब चुप्पे चुप्पे पेड़वा का लगा, और पेड़वा में बांध दियब। पेड़वा में बांध के फिर एक ठो रसरी निकारब मोट के, बांस ना रसरी, और खींच खींच ऊ लगदा मारब, और मुँहा आपन ऐसे बांधे रहब कि जाने न पावे के आए। जब पिपियइहें, मुँह बनाए बनाए, "खोल दा, खोल दिया हमें," तब वही लागे खोलब, तो हमार अवतार देखिहें, तब दहेजे के भूत उतरे। तब भूत उतर जाए। वही बहुत दहेजे के भूत उतरा बा। देखत हा उनका कितना नाच नचावत है अंगुरी पे से। हे हाँ, उनके ना। हाँ। हाँ। गाँव में कई कई जने लइकी आवा है, तोहरे कस मेहरारू हम कहूँ ना देखेन भाई, बात बताई। उनके समझ में कुछ होते ना है ना। जानत हो भैया, जे दहेजवा लइके आवत बाय, उ बहुत सुखे में नाय बाय, का जान लेहो। दहेजवा में का बाय, कुछ बाय थोड़ो, वहू खतम होइ जाए। और जे गरीब घर के बिटिया बा, उ जतना इज्जत मान सम्मान से रह ले, उतना बड़के घरन के बिटिया ना रहिहैं, उतना नाच नचाए रहिहैं हरदम। एका कहाँ भुलान है भाई? चलो ठीक है भैया, हम जुगाड़ लगाइत है। ठीक है, आज संझा कहीं है, देखियो दारू वारू ना पिए। सुनो, जब हम कुर्सिया बांधब उनका, तो आपन नंबरवा दइ दिहा तो हमका, ठीक है। तोहे लगे फोन कइ देब, तनी चला आया ना। हाँ। हाँ, आ जाए फोन, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक बा। सोचे समझे रहे हो, जैसे अइहें तो बताइयो, हमका फोन लगाए देहो तुरंत। सुनो, हम तुम्हें बताए दी नंबर आपन। नंबर दे। याद कइ लियो। रुक जाओ, नंबर दे दी तोहार। बताओ। 88। 88 55। हाँ, जाइती हम। चलो, ठीक है। हाँ, हम फोन करब। ठीक है, ठीक। हम फोन ना कइ पाउब, हम मोबाइल लेहन ना मौके पे। और तू अब्बा लइके फोन कइके का ट्राई मार लिहा। ठीक है। हाँ। आज मजा आई जे, जब सामने पड़िहैं, मार खइहैं, दहेजे वाले भूत उतर जाए। का जनी कहाँ गए, लौटबे न भए। अरे लौटते तो फिर जौन जुगड़वा बताए बाटे, ओका हम कइ दीत। आइ जाते तो बढ़िया रहा, लेकिन कहूँ देखाते नहीं ना। अरे दादा रे दादा, हालत खराब है। अच्छा, थक गए होबो ना, ले बैठ जाओ, लियो। आओ बैठो, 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 लियो। अरे बड़ी इज्जत। बैठ जाओ। अरे हम मोहाइत है। नहीं, हम तो ना बैठब। तोहरे त हम कुर्सिया खाली करन, बैठो। चलो, आज तो तोहरे अकिल आई, हरदम अइया बनी बैठी रहत हिउ। अरे बैठो, बैठो। जाओ, ए, पानी ले आओ एक गिलास तो। अब पनिया पी ले, हाँ, 2 मिनट सुत्ता लिया। अच्छा, ठीक है। ला तोहार हथवा मीज दी। या हुए, बस तो कहियो तू हाथ नहीं मीजती हो हमार। ला तनी बा मीज दी, हम जानते काम कइ के आवा हा, पिरात हुए। हाँ, लियो, बढ़िया दबायु। हाँ, ठीक है। जोर लगाई। ऐसे कह रहा तो जोरवा लागे बढ़िया। अरे, काव करते हो, मीजो? मीजत काहे नहीं ना? अरे, पहले हल्के हाथे तेलवा लगाए ली। हाँ, हाँ, तेल वेल लगा दे बढ़िया से। तब का, तेलवा लगा दिए तब तो मीजब। कतनी देर लागत? तेल लगावे में रे। हाँ, बहुत आनंद आवा। अरे वाह, कितना आनंद। अरे भैया रे, अरे माई। दहेज के भूत उतरत नहीं। हाँ भैया, दहेज के भूत। मर गया हो ना। अरे भैया रे। उतर, दहेज के भूत नहीं। हे, हे भैया, हे। उतरत नहीं। उतरत नहीं। दहेज के भूत उतरत नहीं। ये तैयार, या तैयार। बता, खोस लिया मुँह मा। तोरे दहेज सब उतर जाए। हे भैया, हे, हे, हे भैया, और बताइए। दहेज लेबो? हाँ, हाँ, बोलो, बोलो। दहेज लेबो? बोलता का नहीं चाही काहे? दहेज में? ए भैया। बुलेट चाही? Bullet, bullet. Bullet चाही? हाँ भैया। हाँ भैया, गोड़वे तूरिस, गोड़वे। गोड़वे तूरिस। अरे भैया रे। हाँ, गोड़वे तूरिस। अब का चाही? दहेज चाही? अब का बुलेट चाही? चाही? हाँ? बुलेटवा चाही? अरे भैया रे। बुलेट चाही? नहीं, बुलेटवा बतौते नहीं, चाही कि नहीं? चाही बुलेट कि नहीं? हाँ? दहेज चाही, का चाही? बुलेट चाही कि नहीं चाही, ई बताओ। हाँ, बुलेट चाही हमका। और चाही बुलेट? और चाही? बताओ। तो हाथ में जाते रहे हमारे। यही तोहार दहेज वाला नशा उतारत रहेन हम, हाथ ही नाहीं मींजत रहेन है, हाथ ना तोहार गोड़ मींज दिए बब्बे। बुलेटवा देवाई दे रे। अरे, इनके भूत बुलेटे के उतरन। बुलेट चाही? गोड़वा तोड़ दे भैया तो। अरे, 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 बुलेट, बुलेट, दहेज। चाही? दहेज ना मांगब हम। नहीं मांग लियो। ले लियो। नहीं, दहेज नहीं। नहीं, ले लियो, ले लियो। नहीं, दहेज नहीं। खोस दिए मुँह में से। अरे, दहेज नहीं चाहिए। खोल दे, खोल दे। अब ले ले ही काली का अवतार हम। अरे, खोल। बताए रहन भैया तुमसे, काली का अवतार जइहे, अब होइ जाए वही दिन तोहार तमाशा खतम। आज से तो न ताना मरबो? नहीं। नहीं, ले लियो। नहीं। छोड़ दी। नहीं भैया। छोड़ दी। ए भैया, राय दियो। नहीं, ताना तो न मरबो अब दहेज के? नहीं। सगरो दहेज है, वो आटे का कहा थी ना, सगरो दहेज, दहेज आटे, दुलहिन दहेज ना आटे। हाँ, दुलहिन दहेज होता है। हाँ, तो फिर तो काहे दहेज एक टाइम मारा जात हो? गलती होइ गई। हाँ, तो गलती होइ गई, खोल देती हन। अब की बार गलती करबो तो फिर तू जाने रहो, ऐसे कस दियब गटैया। अब न मांगब, अब न मांगब। नहीं, ले लियो। अरे, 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 गटैया, गटैया, चियल होइ गए। उठा, चलाओ। नींद तन की भाई। हम जले पे नमक नाहीं डालित। एका जान लेव, आज जौन होइगा तौन होइगा, आज ना हम हाथ लगाउब मींजब। अब जौ कभो दुख दर्द हुए तब हम मींज देबै। आहा, ये तो मारे हवा लागा जीव निकल जाए रे दैया रे। अच्छा, तू फुसलाए के हमें मारे टाइम जुगा। फुसलाए नहीं। हम तोहार रोज रोज के ताना छोड़ावे के नहीं कहेन है। अब झूठे मूठ के समझो भैया, हाँ। वही समझाए रहे हैं, समझ जाओ, लेकिन तोहरे ना समझ में आवा, आज समझ में आई गवा। हाँ भैया, अब दहेज न मांगे। रहा हो। दहेज न मांगे भैया। दुल्हन का है? दुल्हन का है? दहेज भैया। हाँ, दहेज है। दुल्हन ही दहेज है। वहाँ पीढ़ा, बेलना, थरिया, कूलर, कूलर, फ्रिज, वो दहेज ना आटे। हाँ। हाँ। अच्छा। गाड़ी, बुलेट, हाथी। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। अब समझ गए। ए, भैया। समझे रहे हो भैया, फिर कहियो मिलबे। हाँ भैया। समझे? ए, भैया, ए। बताओ। तू तो नाहीं सिखायो कुछ, यस तो नाहीं रही। हमें तवन जरूरत या सिखावे का। जनते हो नाहीं, कब्बो सीधी अंगुली से अगर घी नाहीं निकलते, टेढ़ी करे के पड़त है। हाँ, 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 भैया। अगर सीधी अंगुली से घी ना निकले, टेढ़ी करे के पड़े। तू आज टेढ़ी होई गए। तू कहाँ फाट परे भैया? कहाँ फाट परे? हमहू देखेन, वहीं से चला आएन, हम देखेन, हम कहे, पकड़ गए, आज जाई, हमहू देखी आई, हमहू एक आध खिदे आई। अरे भैया, अरे यार, तुम्हें आराम आराम से मारे यार, तो हमारे नरवा हरवा फोड़ डारे। एका प्लास्टर कराए ले हो अब। हाँ भाई। कुछ दिन बैठबो तो तोहार दिमाग ठंडा होइ जाए। हाँ, हाँ। चलित आए हम। हाँ, ठीक है। जय राम। जय राम। हाँ। अरे दैया, दैया, तबहीं ना चिल्लानन, कम की बेइज्जती हुआ, या सब मारिन सब, अरे हड्डिया, हड्डिया, हड्डिया होइ गए हुए। हमें लागत है झाड़े फिरे जाब, हड्डी गिरा। या तो मारी सब जैसे गधा पीटे। आज के बाद भैया दहेज न मांगब कब्बो। भैया तू सब जाने रहा। दहेज न मांगे भैया, नहीं यही असर ये तोरा सबके हुए।